का हो छोटका, तोका इहे पियरे सियर साड़ी देखात है और एक्को साड़ी नाहीं मिलत, दूसर कलर खरीदे होतू? अरे जिज्जी, ई तोहरी के नाहीं एक साड़ी हम देखे रहे हैं, बहुत निक्के रहा जिज्जी, 1600 के रहा है। एक जने से अपने कहे है, उहे सड़िया लइ लौ, निक्के बा, तो कहत हैं ओका ना, ये पियरकी ल्या। हाँ, हम जानत हई वो काहे ताई कहे होइहैं। और पैसा देत की बहुत लोभात हन, बहुत। ई सस्ती साड़ी होए, यही के मारे। हाँ, हाँ, जिज्जी सहिए कहत हौ, ई सस्ती साड़ी है, ई तो 850 के है। और जिज्जी बहुत सुंदर साड़ी रही है। तहार वाली साड़ी निक्के बा जिज्जी, ई लागत बाटे कि 1600-1700 के साड़ी होए, लेकिन कलरवा बहुत नीक लागत बा जिज्जी। हाँ, तो बहिनी, हम अपने पसंद से लेई, हम दूसरे के नाय, हम उनसे नाय पूछित उछित कि कवन लेई, कवन ना, जवन हम्मे नीक लागत, उहे लई लेइत है। ए छोटका, दोनों जनी खरीद लाओ सड़िया। हाँ जिज्जी, तोका कहत रहे कि चला गबे ना किहू है, तो हम गए रहन कल्हिया, और दखिनहा हमरी जान कल्हिया गए रहिन है कि एनहु खरीद के लाइन है, हमहू गए रहन जिज्जी, काल खरीद के लाए है। भल किहू बहिनी खरीद लाओ, हम तो कहत हई अपने बनवारी से 1 रुपया नाई दियत हन जानू, कहत हन तोरे साड़ी बा उहे पहिन ला जवन बा। जा जिज्जी, गजबे हैं बड़े जने। अब का करी बहिनी, जब नाई देत हैं कहाँ से पाई? देत होत हैं तो हमहू तोहरे सबके नाई खरीद खरीद लाए होइत, धरे होइत। हे देखा जिज्जी, हमार सड़िया निक्के बाटे, ये ला है। हाँ, हाँ छोटका, बहुत सुंदर साड़ी बा, बहुत सुंदर। के पसंद किहिस है? हम अपने केहेन है जिज्जी, अपने, हम अपने गऊ रहेन है, हम केहू के लियाए उआए के नाई गए रहेन है। ए कमान बहुत दूरे बाजार बा। हमहू वहीं रामपुर तक जाब बहिनी, वहीं रामपुर से सोचत है खरीद लेई, दूरे उरे के जाए थी साड़ी ताई। अभी पियरकी के कहे है बहिनी, तुहिन पियरकी लिहू है? नाही जिज्जी, ई जिज्जी के ना है, हमार है जिज्जी, हमार, हम लायन है, लेकिन जिज्जी हमार उतना निक्के नाय बा। अरे ठीक बा बहिनी, जवन मिल जाए उहे ठीक बा जानू। इनके दोनों जने के भतार हैं, देखत है, खरीद खरीद दई देहने बहिन, केतना दिन बाद दीपावली, इतना पहिले से दई देहे खरीद के। हमरे एक जने हैं, मांगत है, कहत हैं तोहरे साड़ी धरी बा, मतलब दुई तीन साड़ी कुल धरे है, का जनी कै साड़ी धरी बाटे देखत हैं। अच्छा हे बहिनी, चला सड़िया धई जाए, नहीं तब बूढ़ा आई जइहैं। जाना तू, बूढ़ा नाई जानती कितनी महंग साड़ी हम लेहे है, बे देख लेइहैं तो उनके पानी सर से नीचे तक उतर जाए। हाँ, हाँ जिज्जी, सही कहत हौ, चला धई दा। हे जिज्जी हे, और सामान लइ लेहे हऊ? हम तो जिज्जी अबहिन ये खाली सड़िये लइके आए हई और कुछ नाय लेहे हई। चुप रहा तू बहिनी, अबहिन कुछ नाय लेहे हई हमहू। ये सिर्फ 2000 रुपया पाए रहे है, तो ये साड़ी लइके चली आए। हाँ जिज्जी, 2000 रुपया में 200-400 बचा होए का, उतने में लेबू। चलती बेरिया नजर भर के देख लो, चलती बेरिया नजर भर के देख लो। ए झिनकुआ क अम्मा, झिनकुआ क अम्मा। आवत है। काव लेहे है झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा मार गुहार लगाए है सुबेरे से। आए तो एक गिलास पानी लेहे आए। काव है, नर्री फारे बैठा है? कहे है एक गिलास पानी लेहे आए, इतना जोर से पियास लाग बा। पानी ना अब्बा, तोहका हम आग दे देब, आग दे देब हैया धरो। भगवती माई तोहका लइके चली जाए। वह सबके भतार कमाए कमाए पैसा दे हैं, सब साड़ी कपड़ा लाए लाए धई लिहेस। तू काव दिहा हैया धरू आज तक हम्मे? कई दिन से कहत है इनसे हैया धरू से कि चला हमहू कुछ खरीद दे। अरे का इतना गुस्सान हऊ मोटका, तोका ताई ना खरीदब? अरे बहिन, दीपावलिया ज्यादा दिन बा, पहिले दीपावलिया आवे त देबू। तू रहे दे, तू रहे दे, चुलपोतनू हम्मे ताई खरीदे का बड़का खरीदवार भय है या। जे तोहरे हो ओका ताई खरीद ले चुलपोतनू, तू हम्मे ताई रहे दे खरीदे के। अब इनसे हट के चली जाई। दे दे, पी लें, सुबेरे से बैठे हैं, उ ना दे, हम जानत हई। और हमहिन कहे है कि इनका खाना पानी जिन देहे। कहे कहा कौनो नाई सुनते, चाहे जवन कहत है। उहे हमरे दुई बेटवा और हैं, अपने मेहरारू का साजत रहत हैं, एक एक चीज चुन चुन लावत रहत हैं हेर हेर हैं। और यही हैं, ओका ताई कौनो चीज ना लइहें देइहें। ए ला, पी ला पनिया। कहाँ गे मोटकी माई, तू पानी लइके आवत हऊ? का जनी कहाँ गए, गुस्सा उस्सा के गई ब्या। कुछ तोसे कहत रही, नाय सुने है, जब कुछ मंगावत है तो काहे ना लाइके दे देत्या? ओकरे दू ठो देवरानी हैं, अपने अपने मन के पहिनत हिन, खात हिन, घूमत हिन, और जब ओका ना कुछ देबे, ओका बुरा ना लागे? तुहिन माई, तुहिन मूड़े पे चढ़ाए हो उनका मोटका का, दूसर केहू नाय। जाए दा, रिसियान है, रिसियान रहे दा, हम मनावे थोड़ी जाबे। ए, जौन मन कहे करा, हमें का करे के बा, जौन हमार फर्ज रहा कही देहे। नाहीं, उनका मोटका के मूड़े पे चढ़ाइ ली, मूड़े पे। जवन कहाँ उनका कुल देत रही, साड़ी देई, कपड़ा देई, सेनहुर टिकुली देई। तब फिर सेनहुर टिकुली जब कुल पावे लगिहें, कहियो कहिहें हमें बर्गर लेहे आया, कहियो पिज्जा लेहे आया, कहियो कुछ लेहे आया, तब हुकुम पे हुकुम लागे। यही के नाते कुछ नाई देइत, यही के नाते। एक चीज दइ द्या ना, तो मेहरारू जान लेत ही कि अब हमरे बस में होइ गए। हमहू पानी पी ली, घर से डोली जाई, घरे रहब ना, तो सब हमार मूड़ खाए रहिहें। हे बनवारी भइया, हे बनवारी भइया, जानत है? काव है? काव कहत है टिंकुआ? अरे भइया, भौजी वही घर पे जाए चढ़ के बैठी हैं, कहत हैं कूद के यहीं से जान दइ देबे आपन। सही कहत है, झूठ कहत है सारे? अरे भइया, नाई विश्वास बा, चला अपने अखिया से देख ल्या, देख लेबा तोहरे खुदे विश्वास होइ जाए। लागत वही ताई रिसियान ब्या मोटकी, वो कहत रही हमें साड़ी कपड़ा लाई द्या, हम लेहे ना है, वही ताई रिसियान होई, हम जानत हई। हे बड़े जने, हे, हे, तुहिन जिज्जी के बचाए पइब्या। चला, चला जिज्जी के बचाए लाओ, केहू कहा नाई सुनत हैं, तोहरे कहा सुनिहें। ए मरई दे तू, मरत हैं, मर जइहें त कौन हमार पटना सोन होइ जाए। ए मर जाती फुर्सतई मिल जात, रोज कुछ ना कुछ उनके फरमाइशे लाग रहत है। अरे बड़े जने, बड़े जने, ऐस ना बोला, सही सही जिज्जी कूद जइहें, बहुत तेज गुस्सान हैं। हाँ भइया, हाँ भइया, हम कहत है चला भौजी के बचाइ ल्या, लेकिन तू सुनत नाई हया। अच्छा चला, देखी तो मोटका कहाँ कूद के मरत हैं। चल, चल देखी थे कहाँ मरत हैं मोटका। ई मोटकी के कुल नौटंकी या, कुल हम जानत हई। और फुरे नाय कूदे मरे जाती हैं, कुल नौटंकी या। कहाँ घबरान भाग है छोटकी? अरे कुछ ना, कुछ ना अम्मा, उन्हीं जिज्जी हैं, जिज्जी वही घर पे चढ़ के बैठी हैं, कहत हैं कूद के अपन जान दइ देब। के घर पे चढ़ के बैठा बा दुल्हनिया? हमार बड़की पतोहिया का? हाँ, हाँ अम्मा, उन्हीं बड़किन जिज्जी, बड़किन जिज्जी चढ़ के बैठी हैं। अरे ई कुल बनवरिया करत बा कुल, एका हैया माई लइके जाए, का जानी का होइगा बाटे, केतना एका सिखाए है कि जो कुछ कहत बाटे ओका खरीद दे। लेकिन ई निमहुर काटा न कौनो चीज खरीदे, न ओका पैसा कौड़ी दे, खाली कमात बाटे देखे ताई। कुल यही के जाति होत बा, यही के, दूसरे के जाति नाई होत बा। हाँ बूढ़ा, बूढ़ा चला, बड़े जने के पठाए है। अच्छा चल, चल देखी थे दुल्हनिया कहाँ बाटे। सही कहत हऊ अम्मा, इन्हीं बड़े जने कुल हैं, इन्हीं के भाई तो हैं, हमरे सबके देखत हू, कुल चीज देत लेत रहत हैं। अब इनका केतना सब कहत है कि बड़की जिज्जी कुछ मांगत हिन, दई देवा करा, लेकिन हम जानित है अम्मा, जब से हम आए है, चार ओर साल होइ गए हम आए, तब से हम जानत है कि बड़की जिज्जी कौनो चीज नाई देहे हैं। यही के नाते तो गुस्सान बे, यही के नाते। अगर आज कूदे मरे तो कूदे मरे देब, हम बोलब ना कुछु, जाए मरे। और इनका हैया धरुक हम जेल करवाए देब, जेल कह देब कि इन्हीं कुल के हैं। कहाँ बा रे छोटकी, कहाँ देखात ब्या? अरे छोटकी, वो तो चढ़ के बैठी बाटे खपरैलवा पे, कैसे चढ़ी है? हे जिज्जी, हे जिज्जी, हे, अरे जिज्जी कूदू ना वह पे से। हाँ दुल्हनिया, सही छोटकी कहत बे, ओपे से कूदे ना, ओपे से कूदे ना दुल्हनिया, नाहीं तो तोरे जान चली जाए। का करब बूढ़ा जी के, का करब? जियत तो है इतना दिन से, देखत हो 1 रुपया मांगे लागत नाहीं निकरत, कौनो सामान मांगा नाहीं निकरत। अरे हम जानत हई, हम जानत हई दुल्हनिया, कुल जानत हई, उहे बनवरिया दहिजरा के पूत कुल केहे बा। लेकिन दुलहिन हमार कहा मान ल्या, हमार कहा मान ल्या दुलहिन, तू ओपे से कूद के अपन जान ना दिहो। अरे जान दइ देबू तो ओकर और मजा होइ जाए। तो है एक पूत सोचत बा, काउ खड़ा है सोई से लखात है, ओका कहे नाई पावत है उतरा। अरे हम मनावत है कितना जल्दी ये मोटका मरे, मोटका मरती तो हमार रास्ता साफ होत। जा बड़े जने, ऐसे ना कहे के चाही। हे मोटकी, हे, उतरि आव, उतरि आव, अब्बे तहिका लिया चली थे बजारे, और जौन तहिका लिया के होए, उहे लिहे। पहिले ओपे से उतर, जौन चढ़ के बैठी है। कुछ ना चाही हमें, कुछ नाहीं चाही। अब हमें जियही के ना बा, हम जी के करब काव? तोहरे साथे रहत रहत ना हमार एकदम जान उबियाई गे जान, तोका देखत देखत। नाहीं हे मोटकी, हे, उतरि आव, उतरि आव, चले, आज तहिका जौन लिया के होए, उहे लिहे। ए दुलहिन, इतनी जिद ना करा, कहत बाटे ना, ते अब्बे लियाए के जाए। हाँ जिज्जी, जिज्जी, इतनी जिद ना करा, अब बड़े जने मान गया हैं। हम जानी थे उनके, जानी थे, सोचत हैं उतरि आवें, अब फिर बहाना बताई देई हैं। अरे नाहीं, तोहरे विश्वास होत बिया ना, तो लावत हम पैसवे दइ दियब, दइ दियब, लइके जाए अपन अकेले। नाहीं भौजी, भौजी, भैया सही कहत हैं, सही कहत हैं भौजी। नाही बड़की दुलहिन, उतर जाओ, सबके बात माने के चाही। अन्यन कहत हैं, वो देखत हऊ, छोट होई के कहत बा। ठीक बा बूढ़ा, उतर जात है कहत हऊ तो, लेकिन अगर जवन कहत है ना कहे ना, तो बताइत है हम। अरे तोरे ना विश्वास होत, लाई पैसवे दइ देई, लइके जाते काहे ना? नाही, हमें पैसा नाही चाही, तोरे साथे चलब। का करब हम अकेले जाई के?